अरे ए मोटका, ई बेटउआ का अपने तनी समझौती हो, ई हमेशा का मोबाइलिया में लगा रहत है, जब देखो तब ई मोबाइलिया में एकदम घुसरा रहत है। अरे अखिया उखिया खराब हो जाई यही उमरिया में ना, शादी बियाह ना होई, एक बात का समझ लेव हमार। अरे अम्मा, तुमसे अब का बताई हम, तुमसे ढेर बोली थ ओका, लेकिन ओका कौनो फर्के नहीं पड़त है। अब्बे तू ही बोल के देख लियो, का कही तू ही सुन लियो अब्बे। अरे भाई, तुम लोग हमारे फोन के पीछे काहे पड़ा हो? एक तो यह सहारा है फोनवे करोड़पति बने कहिया, और यह तोहरे सब एकदम छीना चाहत हो। अरे हम डेली डेली मैच लगाई थे आईपीएल कहिया ड्रीम इलेवन महिया कि हो सके हम करोड़ों रुपया जीत जाए, हो जाए करोड़पति। और जौने दिन हम करोड़ों रुपया जीत गए, बन गए करोड़पति, सच्चे बताई बा, तुम ही लोग खड़ा होबो हमरे सामने आए कहिया, एक बात का ध्यान रख लो। तो हमरे मोबाइल चलावे महिया, हमरे मोबाइल यूज करे महिया उंगली ना करो, नहीं तो समझ लो 1 रुपया फूटी कौड़ी ना देब केहू के खर्चा हम, अगर जो बन गयो करोड़पति तो। अरे वह वाली कहावत है कि बड़ी बड़े बहा जाए गदहवा कहे केतना पानी, चला है करोड़पति बने। अरे जब मेहनत करत है, जब सरकारी नौकरी करत है, तो काम बूत करत है, जे बनबे ना करे करोड़पति, अरे चला है फोने से ना करोड़पति बने। अरे फराड है, फराड कुलिए उ। घर दुआर कुलिए बेच डारी मोटका, एक बात एका ध्यान रख लियो, जुआ खेले लाग बा तहार बेटवा, जुआ, शादी बियाह ना होई, एका जान लियो, ना एका मना करो। अरे अम्मा, नैहरवा हमरे भैया हमरे खेलत है, भैया के हमरे लड़को खेलत है, कुल मिला है आईपीएल मा, ड्रीम इलेवन, माई इलेवन सर्कल, दुनिया भर के पता नहीं कौन कौने कौन कौने ऐप पहिया लगावत है। अब वही मोबाइलिया महिया घुसरा रही है, हमें से ना निकली है नहीं। अब अगर जो हार गए तो वह है संझा कहिया खाना नहीं सरकत है गटई तरे। देखो अम्मा, चाची के भैयो खेलत बाटे, हमही नाई खेलत है अकेले, ठीक बाटे, मामो खेलत है, उनके लड़को खेलत बाटे। अब तुम लोग का का बतावे, अगर जो किस्मत हमार ठिकाई गई है आईपीएल मा, तो पक्का कहित बाटे, 1 करोड़ रुपया जीते मा हम्मे देरी न लागी, और तुम सबका खातिर सोने का हार बनवाए दे हो 24 कैरेट वाला। अरे ए भैया, हम तुहे बताइत बाटे, हमरे भैया खेलत है तो केतना जीता है, केतना हारा बाटे। अरे आज तक के जानत हो, अब की गए रहे हो, बतावत रहीन जोड़ के, 30,000 रुपया हारा है, 30,000 रुपया कम ना हुअत है, दुई टाली ईटा आई है इतने महिया तो। देखा मोटका, हम एक्के बात कही बा, बेटवा का अपने समझाई दियो, बहुत बिगड़त जात बाटे, जुआ खेलत बाटे अभी। अरे देखत बाटे उनके भैया 30,000 हारा है, बिहान के जजरुक पुतऊ घर दुआर चलिए बेचनी है, बड़का बहुत ड्रीम इलेवन लगावे वाला बना है, करोड़पति बनी है। अरे जे काम काज कर देते करोड़पति बनते ना, ये घरे बैठ गया करोड़पति बन गई है। देख ले कलुआ, आज के बाद ना तोका अगर जो हम देख लिहन मैच वैच खेलत लगावत अगर जो, तो फिर जान ले वही लागे तोका उठाए के पटक देबे, छितराई जाबो कोहड़ा यस। समझ पायो बाटे? बहुत तार नौटंकी नाटक बढ़ गया बाटे, करोड़पति बने चला है। अरे बड़े बड़े बहा गए हैं और चला हो तू ही एकदम से ना हमें डुबकी लगावे। अरे माई, तोहरे सब काहे नाहीं समझत बाटे हो? हमरे डुबुक्की का ना अथाह वही केउ लगाए नाहीं सकत है। जे दिमाग हमार बाटे, वह दिमाग केउ लौड़ाए ना पइहैं। आज तक का एको रुपया हारा नाहीं बाटी हम। जितना लगाई थे, उतना लौट के चला आवत है, नाहीं ओसे ढेरे चला आवत है। जान पायो है? और तोहरे लोग चला हो, हम एकदम से ना, का बतावे ई? अरे भैया, देखो, ई जुआ जुआड़ हुए, ई कुल खेलब ठीक बात नाई है। काम बूत करो, अच्छे से ना पढ़ाई लिखाई करो, हमें तरक्की कमाओ, गाँव जवार वाले भी खुश रहिए, गाँव जवार वाले देखिए कहिए, "हो देखो कलुआ अपन कितना अच्छा काम करत है।" अरे तोहार ना होई, लेकिन तू यह जुआ खेलबो मोबाइल में, यह मैच लगइबो, चार आदमी कहिए, "ऊ तो सार जुआड़ी बाटे, सदियो बियाह ना होई।" एक बात का जान लियो भैया तू। अरे चाची, तुहैं अब हम कैसे बताई, जौने दिन जीत गएन करोड़ों रुपया ना, बन गएन करोड़पति, वही दिन 50 आदमी पीछे भागा भागा आई हैं, ये का जान लेव तू, समझ पाई बाटे। अब तोहरे सब समझत नाई हो, कैसे समझाई हम। लियो बहल्लऊ दहिजरू पुतऊ, तुहैं कब्बे से नाई सब मिलके समझावा जात बाटे, छोड़ दियो, छोड़ दियो, ना खेलो ई कुल चीज, ठीक चीज नाई बाटे। अरे घर दुआर केकर केकर बिक गे बाटे, तोहरे बाकी बाटे, चला है जुआ खेले या जुआड़ी बने, करोड़पति के चक्कर में ये ना पता लागी कि खेत बाड़ी तो कुल बेच जाबो, जौन बाटे। अरे कितना कितना रुपया के नाई देत बाटे तुहैं, लेकिन 1 रुपया तोहरे लगे होई ना आज के डेट में यहाँ। चला है मैच लगाओ, ये करोड़पति के सपना देखा था बहल्लऊ। आज के बाद अगर तो देख लेन लगावत तुहैं तो ऊपर से देख धई का वही लागे। एक बात का ध्यान रखे रहो। अरे माई, ते समझत नाई बाटे बतिया, हमार बतिया काहे नाई मानत बाटे तै? अरे गाँव जवार टोला मोहल्ला सब खेलत बाटे, हमही अकेले नाई खेलित है, हमहू के खेले दे, काहे मार दिए पिछवे से ना हमार करिहैया रहिया कुल टूट जाई दादा। ए अम्मा बचाए ले, बचाए ले हम्मे। नाई, नाई, ठीक करी बहल्लऊ, या चक्का कहे ना तोहे समझ में नाई आवत है। मने बताओ कितना देर से सब मिलके समझावा जात बाटे तुहे, लेकिन तोहरे दिमागे में नाई बैठत है। तुहे खेले के तो खेले के, खेलो तू। केतना बार हम कहेन, केतना बार जिज्जी कहीं, केतना बार अम्मा कहीं कि भइया हो, ना खेलो बाबू, ना खेलो, लेकिन तोहरे दिमाग में थोड़ी बैठत है। तोहे तो खाली खाल करोड़पति बने कहिया चस्का लाग गए है, वह सपना आवत है तोहरे रात भर, वह तोहरे दिमाग में हियाँ नाचत है कि करोड़पति बन जाब। एका तोहे नाहीं पता होई केतना जने के घर बिलाई के बाटे, केतना जने के दुआर बिलाई के बाटे। खेत बारी बेच डारे हैं एकरे चक्कर में, लेकिन आज तक बना नाहीं है। और तू चला हो करोड़पति बने बन जाबो। तै कसम खा, कसम खा, आज के बाद ई कब्बो छुअब नाई ड्रीम इलेवन, फ्रीम इलेवन, हम करोड़पति वरोड़पति कब्बो बने नाई जाबे, ई कुल चीज कब्बो लगावे ना जाबे। ई कसम खा तबे छोड़ब, नाई तो अब्बे तुहे नाई हम पीटिन डारे यहीं, एक बात इहो जान रखे रहो तू। काउ कही भइया, बाबू, बहिनी, हम तो फंस गए बाटी, नाई खेल पाइब ड्रीम इलेवन। अच्छा ठीक बा, हम कसम खाइत बाटे, आज के बाद ई कुल चीज हम छुअब नाई, एकरे किनारे नाई जाबे। ड्रीम इलेवन में, फ्रीम इलेवन में, चाहे जौन भी इलेवन में, हम कब्बो भी ई कुल चीज ना लगइबे। आपन अच्छे से ना काम करब, मेहनत करब, लेकिन तो हम एकरे कुल के चक्कर में, करोड़पति के चक्कर में ना पड़बे, ई चीज हम कसम खाइत बा। तो भइया, बाबू, बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, और आप लोग भी ड्रीम इलेवन या कोई भी फैंटेसी ऐप है ओकरे चक्कर में ना पड़ा जाए। ई सब खाली खाल चूतिया बनाए के तुम्हें करोड़पति के सपना दिखाए के आपन झोला भरे में लगा है। तो चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए, बेल आइकन भी प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।